हे राम हो, परेशान होइ गए हम, परेशान एकदम से, का करी। गैस ना परेशान कइ के धइ दिस हम्मे, कवन दवाई कराई हम, इतना दर्द दवाई कराए, लेकिन गैस्ट्रिक से जौन है छुट्टिए नहीं मिलत है। परेशान होइ गए हम यही में, जौन है ना गए न्योता करे। चली गए न्योता करे शादी में हन। अब नीक नीक खाना देख हमसे बर्दाश्त नहीं भवा, खाए लिहन। आ जब से लौट गया हन भैया बाबू बहिनी लोग, तब से हमार हालत एकदम से खराब है, खराब। एकदम से पेटझरी पकड़े है, पेटझरी है। जहाँ बैठो जहाँ पर्र पों भर्र भों निकारो, अपने ही लाज लागल। अगर केहू आए तो बाई चांस रोक मिलते नहीं है, जन ऐसन कुल चीज रोकी नहीं मिलत है। इमे पर्र पों भर्र भों करो, अब शर्म लाग जात है, लेकिन अब का करी, अब कंट्रोल होते नहीं है। कंट्रोल हुए वाला चीज हो, कंट्रोल कैली। अब गएन जौन शादी में हन, दलभरियो खाए लिहन दबाए के, कुल खनो खाए लिहन दबाए के, अब एकदम से हालत खराब होइ गया। इतना दरो दवाई कराई थन, लागत है अब कौनो शुद्धे वैद्य लगे जाए के पड़ी। हमें अंग्रेजी दवाइया लागत है सूट नाई करत है। कुल खाए लिहन, कुल जौन दवाई हुआ ला गैस के, कुल दवाई खाए लिहन, लेकिन अब नाई ठीक होत है, तब का करी? केहू घरे जा तो शर्म लागत है। और का भाई सोची थन अगर जाई, बैठी उठी तो 2-4 मिनट में हमार पर्र पाँव भर भाँव निकरे लागत है। यही के नाता जौन है जाओ के मन नाई करत है, लेकिन अब केहू के घरे जायो बगैर तो नाई चले वाला है। अगर हम ना आएम तो हमरे घरा के आई, कोनो काम पड़ो? तो इहे सोच के हमें जाए के पड़त है। लेकिन अब का करी, जो इमरजेंसी वाला केस रहत है तो अपन निकर जाए थोड़ी देर में, अपन हवा खोले आई थन, तब आई थन। का करी, हमरे तो समझ में नहीं आवत है कि फिर यह बीचे में केहू बुलाए ली तो हम का करब। यह बीचे में तो हमार ज्यादा हालत खराब होइ गई, ज्यादा परेशान होइ गए एकदम से परेशान। यह शायद जौन है पेटो नहीं झर जात है, देखिए एकदम से झर जाए, ऐसे पिराते रहा खाली, झरतो नहीं है। अगर शुद्ध से झर जाए तो खत्म होइ जाए कुलिहन, लेकिन झरतो नहीं है, खाली गैस बनाए रहत है। फिर पिराला पेटवा, एक आध बार जाओ फिर वह हाल। परेशान होइ गए, परेशान हम। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अब ये कहाँ आवत हिन दादा? एक तो वैसा हमार हाल खराब है, इनहू कहाँ चल दिहिन आज यही मौका पे। तो वैसा हमरे गैस बनाया है, भर्र भर्र पानी करत है हमार, यही बीचवा में इनहू आए परिन दादा। का हुआ ललका, का हुआ बताओ, कौन काम है तुहें? का करे के आही हटना हमरे लगा? कौन काम है बहिनी, बताओ। जा बड़की जिज्जी, इतना बुरा बास मारत है, का हुआ दादा? पूछते घरी में है इतना तेज से गन्हाए लाग बड़की जिज्जी, का हुआ यह गन्हात है? कुछ देखातो तो नाई है तोहरे यहाँ कि कुछ का हुआ गन्हाए वाला चीज। छोटवा कौन आई है तोहरे? का गन्हात है बड़की जिज्जी इतना कस के? अरे बहिनी, अब का बताई तुहें, उहे जौन है सदिया में चली गएन वही दिना, खाए लिहन कुलिहन पाई गएन मेर के तो दल भरी ओल भरी कुल दाब दिहन। अब उहे कुल हमरे एकदम से धई के गैस बन लिहा गैस। उहे निकला था, हम दर दवाई करात करात कचाई गएन ललका, का कही हम एकदम परेशान होइ गए। अब कौनो नया जौन है वैद वैद से मिली तब चाहे हमार गैस्ट्रिक ठिकाई, न हम बहुत परेशान होइ गए हन अपने गैस्ट्रिक से। अब बहिनी कौनो जानत हो तो तू ही बताई दे वैद वैद का, हम बड़ी परेशान है अपने गैस्ट्रिक से। अब बड़की जिज्जी तुमसे ज्यादा जानकारी हमार थोड़ी ना है, और तू ही सबसे ज्यादा हमें जौन है तुमसे पूछे आई थन बड़की जिज्जी कौनो बीमारी उमारी के बारे में तू ही बतावेली डॉक्टर वॉक्टर का, बड़ी बड़का तू ही हुए इतना दिन से आवत थी, और हम का जानी दीदी बड़की जिज्जी। अच्छा ठीक है ललका बहिनी, तब कौन काम रहा, यहाँ का करे खातिर आखिर आए हो? अरे बड़की जिज्जी भुलाई गई हो? न चटकीला के जौन है भौजा के बेटउआ भय रहा, तो कहत रही जौन है चली आयो, सब बरही है, तो बिहान बरहिया नाई है बड़की जी, तो जाबी नाई का? अरे हाँ ललका, हम तो भुलाई गए रहन, का करी, हम अपने तबीयत से परेशान होइ गए, हमरे कुछ यादे नहीं रहा कि का है का नहीं है। उहे तो हम सोची कि कुछ केहू के रहा, तो हमरे यादे नहीं आवत रहा। हाँ तो बड़की जिज्जी, बिहान जौन है तैयार रहो, तैयार हम आई बोलावे, हाँ। अब दवाई वाई खाए लियो गैस्ट्रिक के, कि जौन है गन्हुआ उन्हुआ हो ना, ने गन्हुआ देबो तो बड़ी बेइज्जती होई, बेइज्जती। उहे तो ललका, उहे तो हमार और परेशानी है, खाली गैस्ट्रिक के। अब ठिकाते नहीं है गैस्ट्रिक, अब दवाई तो करौते हन, अपन दर दवाई खाए पी के आइब। और का बड़की जिज्जी, एतना बुरा बास मारत है दादा, एतना तू पादत हियो। ए तोहार पदवा केतना तेज से गन्हात है बड़की जिज्जी। अदर दवाई ना खाए का ना, तो जेतना मनई वहीं बेहोश होइ जइहैं, बेहोश। उहे तो बहिनी, उहे तो टेंशन हमरे है कि दवाइयो खाए थे तब वो पाद पाद है, ये है गन्हात केतना बुरा है। ऐसन लागल है कि बगलिए लेटरिन धरा हुआ, लेटरिन। का करी, हमरे समझ में नाहीं आवत, हम कौन दर दवाई खाई। अब आवे झिनकू क बप्पा तब कही थे जाए कौनो बढ़िया दूसरे डॉक्टर से दवाई लेके आवे खाई कि जौने बिहान निप जाए कमवा उनके, नहीं तो बेइज्जती तो होबे करी। अरे बड़की जिज्जी, का करबो, अब बेइज्जती के नाते केहू के घरे अइबे जइबे नहीं करबो। अब बीमारी तो बीमारी, गैस्ट्रिक होए, गैस्ट्रिक के कौन है? अब सबके हुआ था, कहूँ तोहरे ही भर थोड़ी ना हुआ। हाँ ठीक है ललका, दर दवाई खाब और का। अच्छा तो चली थे बड़की जिज्जी, हाँ, बिहान जौन है तैयार रहो, तैयार। चटकी हमरे घर आए रही जनावे, अभी तोहरे घर नहीं आई जनावे। नाहीं बहिनी, हमरे घर आए होती तो हमें मालूम नहीं पड़त, तुमसे थोड़ी ना मालूम होत हमें। हमरे घर अभी नाहीं आए रहीन, अब अइहैं तो आइब, और नाहीं अइहैं तब तो हमार ठीक है होइ जी दादा, नाहीं जाबो। बहाना होई, कहि दिया पाए कि बहिनी नाहीं आए रही बुलावे, तो यही के नाते जौन है नाहीं गएन। हाँ, हाँ, वो तो बतिया सही है। अच्छा ठीक है जिज्जी, हम चली थन, हाँ, अब अपन दर दवा खाई लियो तू, तब आयो बिहान, हाँ। हाँ ठीक है ललका, ठीक है, चलो। बिहान इनका मजा आई चटकीला किहाँ, जब ये वहीं भर्र भाव पर्र पाव गन्हाई, तब इनका मजा आई, मजा। बड़ी बेइज्जती हुई, बड़ी बेइज्जती। हम वहीं मजा ले ली इनका। का करी, हमरी समझ में ना आवत है, कैसे हम चटकीला किहाँ जाए, अभी तक सोचत रहे ना जाए के पड़े कहूँ तो ठीक है। अब ना आवती तो ठीक है, जनावन आए जइहैं तो जाही के पड़ी, ना अइहैं तो बहाना होइ जाई, बताई देब कि जौन अइबे नहीं करे रही, तब का हो जाई। मोटका भौजी, या मोटका भौजी, मोटका भौजी हो। हाँ? अरे मोरी मैया, जौने बतिया का डर रहा, बतिया होई के दादा, आइ गई चटकीला जना। अब तो हमें जाही पड़ी बिहान दादा। अब का करी, हमरे समझ में नहीं आवत है कुछ। ना नाही करते बनत है, ना हाँ करते बनत है, हम का करी? हाँ चटकीला बहिनी, आवो। का हाल चटकीला बहिनी? हाल चाल तो हमार ठीक है भौजी, आ तोहार का हाल है? हमरो हाल चाल ठीक है बहिनी, जौन कटत है तौन बढ़िया है। हाँ तो भौजी, बिहान जौन है चली आयो। हमरे भौजी के जौन है बेटउआ भय नहीं रहा हमार भतीजवा, तो वही का बही हबा रही। और नाच गाना हुई और गाना वाना के आयो बढ़िया से धूम धड़क्का मचावे खरती, हाँ। और सबके के यहाँ जनाए आयन, हम कहेन भौजी के यहाँ आखिरी मतलब अस्थिले जौन है जनाइब। सबके के यहाँ वैसे बाहर में से के चली आहन, तोहरे तो जानो यहाँ तोहरे लगा तक हम चली आयन। अरे हाँ ठीक है बहिनी, काहे नहीं आइब? आइब जरूर, अब जनावे आए हो हमरे घर इतने अस्थिले से तो काहे नहीं आइब? आइब जरूर बच्ची, आइब हम। हाँ तो ठीक है भौजी, हम जाइत हन। और बिहान सवेरे जौन है चली आयो, हाँ। खाना पीना कुल वहीं है व्यवस्था, खायो पियो, मेर मेर का खाना बना है, मेर का अपन खायो पियो और नाचो गायो, धड़क्का मचायो, हाँ। खबो पियबो तो हमार भारी होइगे दादा, न खाइत पीत तो काहे के हमार आज ई हालत। अब का करे, हम खाबे करबो दादा, चली अपन थोड़े देर रहब, ज्यादा देर रहब, हमार बेइज्जती होई, हमार पदवा जौन है, पदवा नहीं रुकत है, ई पदवा के नाते हम मजबूर हैं, लेकिन अब कैसे अन्हे कही कि हम ना आए पाइब, जाए तो पड़बे करी हमें। हाँ, हाँ, ठीक है बहिनी, आइब हम बिहान जौन है, आइब सवेरे जौन है, चली आइब हम तैयार होइके, हाँ। अच्छा ठीक है भौजी, तब चली थे ना। अब का करी हम, अब तो जाही के दादा आए के जनाई गइन, नाई जाब तो उहे हो कि जौन है जनाए नाई आई, बड़ी सखही होइ गइन, ऐसन वैसन दुनिया भर के। अब हमार पादे वाला राज थोड़ी न केहू जान पाई कि हम पदौड़ी मैन है, पदौड़ी। नाचो, नाचो गुठला बहिनी, नाचो, नाचो, नाचो बहिनी, नाचो। अरे भला चटकीला कहाँ रह गई दादा, उनका भतीजा बरही हुआ है, तो चटकीला देखात ही न। अरे वहीं कहूँ घर ही मइहन और कहाँ जइहैं, कामे धामे में बाझी हुइहैं, हबर हबर करत हुइहैं, अके चार लीहैं तो करी धरी के है। हाँ, हाँ, पतोहिए काहे नहीं, चटकीला जब एक चार लीहैं तो आखिर में करी के है। उन्हीं तो कहे दौड़ दौड़ अपन इधर से उधर, इधर से उधर कुल लाए धई दीनी, देखो ढोल लाए धई दीनी, लड्डू लाए धई दीनी, बाटे खरती अपने भौजी के तैयार के लाग बैठा नी, भतीजे के लाग दे दीनी। अब गए हुइहैं घर में कुछ है। अरे तो काकी तनी चटकीला बहिनी का बुलावो, तो आखिर में कुछ धूम धड़क्का होई, कुछ ना गाना बढ़िया से। अरे भौजी, चटकीला बहिनी का काम है, जब मोटका भौजी है ही, अब मोटका भौजी इतना के रंग जमाए पाई। गाओ हो मोटका भौजी, गाओ, हम नाचित हन। अरे आज तो ये भर नाई गुठला बहिनी, आज उन दोनों जनों बुढ़िए खड़ी हैं, बुढ़िए, बुढ़ियो नची हैं आज, आज बुढ़ियो नची हैं, धूम धड़क्का करी हैं। आइ गई, आइ गई चटकीला। गाओ बड़की जीजी, गाओ, जने नचावा जाई सुद्धे हमरे। गाओ बड़की जीजी, गाओ, तू कढ़ाओ हमरे, जने दोहरियाए दीथन। आओ, आ जने नचावा जाई बढ़िया से। अरे नाचब काहे नहीं भौजी लोग, काहे नहीं नाचब? आखिर मने हमरे भतीजा भा, भतीजा का बरही है तो हमरे जाने तो डबल खुशी है, तो काहे नहीं नाचब? गाओ मोटका जी, भौजी गाओ, गाओ नाचा जैसे। अरे मोरी मैया, का करी हम दादा, हमार गए फिर बना ली सब ना कस के। अरे बाप रे, तो को क्यों नहीं पाइस दादा, अब की गन्हाको नहीं किया जाता, अब हमारे ही भेद खुल जात, का करी हम? गाई बजा जल्दी से भाग ली घरे अपने। ए, कढ़ौती नाई मोटका दुलहिन, कढ़ौती नाई का, जल्दी जल्दी गावो। बौरही तुहूँ ही आए हो, हमरन के बूढ़ पुरनिया मनन के, गाओ जल्दी से नाचा गावा जाए। हाँ, हाँ, काकी गाई थन, गाइब काहे नाई। जनमे है राम रघुरैया, अवध बाजे बधैया। जनमे है राम रघुरैया, अवध में बाजे बधैया। धन्य अवधपुर धन्य राजा दशरथ, धन्य अवधपुर धन्य राजा दशरथ, धन्य कौशल्या मैया, अवध में बाजे बधैया। अरे धन्य कौशल्या मैया, अवध में बाजे बधैया। दशरथ लुटावे अन्न धन सोनवा, दशरथ लुटावे अन्न धन सोनवा, मैया लुटावे धेनु गैया, अवध में बाजे बधैया। जनमे है राम रघुरैया, अवध में बाजे बधैया। अरे मोरी मैया, हमार तो पदवे निकले रोकत रोकत, अब का करी हम? अब गन्हाई बस, अब जान जाइए तो दे का करी हम, चुपाई मारे बैठी रही। इतना मनीन में केहू जान थोड़ी ना पाए कि के पादा है। ये मरी रामावा, इतना भयंकर किया पादा दादा, काव गन्हाए लागे। यह जौन है, अभी तक इतना बढ़िया से कुछ गन्हात अन्हात रहे, इतना तेज से काव गन्हाए लागे। हाँ, सही कही बहिनी, बड़ा तेज से बदबू मारे, बड़ा तेज से गन्हात है। का हुआ दादा? अरे का हुआ काकी, का हुआ? केहू हवा खोलिस हवा, उहे हुआ गन्हात है, और का गन्हाए लागे? अभी तक कुछ नहीं गन्हात रहा। आ चलो जाए, हवा होबे करे, खुल गए होई केहू के, अपन का करे खे, चलो अपन सब गाओ बजाओ। अरे मोरी मैया, दखिनहा मोर्चा संभालिन दादा, नहीं तो अब तो हमार भेद खुला रहा। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न, गोदी में खेले चारों भैया, अवध में बाजे बधैया। अरे गोदी में खेले चारों भैया, अवध में बाजे बधैया। जनमे है राम रघुरैया, अवध में बाजे बधैया। अरे मोरी रमा, अब की तो जैसे लागत गलिए लेटरिन धरा हो, लेटरिन इतना भयंकर गन्हा है। अब का करी, अब की तो सबका पता चल जाई कि हम होई। अरे मोरी मैया, दादा, ऐसे लागत है कि सब बगलिए लेटरिन धरा है, इतना भयंकर गन्हात है दादा कि हुए जौन है लेटरिन वेटरिन नहीं जाए पा रही, बटोर चटोर के लेके आई यही जौन कुल भर्र भर्र मारत ही, गन्हात है इतना कस के। हाँ, सही में बहिनी, इतना भयंकर गन्हात है, मने नहीं रहते के रुकी न कोना, दबाए दबाए तो वैसे पिराए लागे न वैसे। और के जनी के हुआ हरदम पुर्र पुर्र मारा करत है, इतना भयंकर गन्हात है। अरे नाचो गाओ, नाचो गाओ सभे, एमे बब्बा उड़े हवा हुआ, हवा उड़ जाई अब, नाचो गाओ सभे। जब से बहुरिया के, जब से बहुरिया के भई नंदलाल हो पलंगिया पे पानी मांगे। अरे जब से बहुरिया के, जब से बहुरिया के भई नंदलाल हो पलंगिया पे पानी मांगे। भौजी हमार हो पलंगिया पे पानी मांगे, भौजी हमार हो पलंगिया पे पानी मांगे। देवता मनाने को सासू बुलावे, सासू ने आके देवता से मनाए। सासू के हमरे हो, सासू के हमरे हो, बड़े अरमान हो पलंगिया पे पानी मांगे। बौहर हमार हो पलंगिया पे पानी मांगे, बौहर हमार हो पलंगिया पे पानी मांगे। जब से बहुरिया के, जब से बहुरिया के भए नंदलाल हो, पलंगिया पे पानी मांगे, फुहर हमार हो, पलंगिया पे पानी मांगे। पिपरी पीसने को जेठनी बुलाई, जेठनी ने आके पिपरी दिल से पिसाई। जेठनी के हमरे हो, जेठनी के हमरे हो, बड़े अरमान हो, पलंगिया पे पानी मांगे। भौजी हमार हो पलंगिया पे पानी मांगे, भौजी हमार हो पलंगिया पे पानी मांगे। अरे मोरी मैया, अब का करी दादा, अब की तो से भयंकर होइगा, भयंकर, अब की तो बर्दाश्त से बाहर है, अब की तो हमार पोल खोली जाई दादा। अरे मोरी मैया, अब की लागत है कि सब परनवा निकर जी दादा, इतना कस के भयंकर कनात है, अब तो हमरे बर्दाश्त से बाहर है दादा, उठ के भाग जहाँ से हम। सही कही ललका जिज्जी, इतना भयंकर गन्हात है दादा, के हुए भला, के हुए इतना भयंकर गन्हुआवत, चाहे जे हुए दादा, उठ के किनारे होइ जा, बहुत तेज से गन्हात है, बर्दाश्त ना है बैठ के। सही में बहुत होइगा, बहुत। तब हइने से पर्र, पर्र, पर्र मारत ही, इतना तेज से गन्हात है, हमरे कहीं चलो हवा हुआ, हवा हुआ, अब इतना हवा के मने जौन सांस लेब दुश्वार होइ जाए, यही में परेशान होइगा, अगर परेशान तो मने से नकुना परे पकड़े। अब जे के हुआ बहिनी लोग, तो जौन अपन किनारे होइ जाओ ना, चली जाओ अपने घरे यहाँ से, ई कुल मेरे करो ना, गन्हुआओ ना। हम जौन है माहौल बनावे करती बोलाए हन सबका, माहौल बिगाड़े करती नाई। और इनाई के जौन है दवाई दर्पण खाई ली, आए कहीं पर्र पर्र भर्र भर्र माथी सबे जौन है। और किए हुए बहिनी, निकर जाओ तो एक पहले होइ जाओ तो, चाहे जे हो। हाँ सही में, तब ने से एकदम से परेशान होइगा, परेशान। और दुलहिन तनी अपने बेटवा का मुँहा उहाँ मुँह नहीं लेने, ओ बेचारे के दिक्कत हो सांस ले में, इतना कस के गन्हात है मने, ऐसा लागत है कि कितना कुल लेटरिन बगल भरा है। इतना भयंकर गन्हात है, का खाए का क्या है दादा, इतना कस के, कस के गन्हू आया है एक से। अरे के हुए, हुए नाई, हमें लागत है ये बड़की जिज्जी, हाँ बड़की जिज्जी, इन्हीं के जौन है गैस बनाया है, हम गए रहन इनके घर, तब कहत रहे इनके कोनो डॉक्टर बताई दे, इन्हीं हुए लागत है, इन्हीं गन्हू आए ही तब ही में से। का बड़की जिज्जी, तू ही तो हुआ? अरे ललका, काहे हमार पोलिया खोलत ही बहिनी? चुप्पे से ये बतिया कह दिए हो तो सबके समनवा कौन रहा कहा कर। का चुप्पे से कह दी बड़की जिज्जी, तब मने परेशान हुई, तोहरे बगलिया हम ही तो बैठी हैं, सबसे ज्यादा हम ही का सेंट सूंघिंग मिला था तोहार वाला, वीआईपी सेंटवा जौन मारे भर भर। परेशान होइ गए मने, तब मने से सूंघत सूंघत तोहार। एही में सबे तो जो तनी दूरे दूरे सबका तो लगा तो तनी कम जाता, हम तो तोहरे बगलिए में हैं। हमसे पूछा हमार कौन हाल होत है। जा मोटका दुलहिन, तू से हमें ई उम्मीद नाई। ऐसे मेरे को तू करे थी, तू तो जहाँ जात रही तहाँ भी जम जात रहा, लेकिन हमरे यहाँ आए के एकदम से बिलवाए दी, बिलवाए मारे एकदम से गन्हौरा कह दी, गन्हू आए, गन्हू आए, तब ऐसे पाद पाद के मारी एकदम से कचाहिन कह दिए हो। अरे काकी, हमें माफ कइ दियो, हमसे बहुत बड़ी गलती हुई कि हम यहाँ ना कोई आए, हमें आवे नाई चाही, लेकिन चटकीला बहिनी गए रही बोलावे, तो ई के नाता हम चली आए। अब अगर हम कहित कि हमार पिरात है ऐसन वैसन, तो कहती कि जौन है बहाना मारथिन, बहाना गावे बजावे के नाता, यही के नाता हम चली आए। आ दवाई ववाई खाए के आहन काकी, वैसे नाई आहन हम। इतना मेर मेर का दवाई कराए ढारेन, पता कितके हमार गैस्ट्रिक हुए कि ना ठिकात है, इतना बुरा बास मारत है। इहो नहीं कि मने हम कुछ ज्यादा खाइत पीत हन, शायद गैस के नाते त खातो पीतो ना हन, खाली छह सात ठो रोटी खा लीथन, आधा थरिया भात खाइत है, बस इतना खाना खाइत हन, इससे ज्यादा कुछ नहीं खाइत हन हम। दाल चावल मने संगरी रहला, ओकरे एक कटोरा सब्जी लीथन, एक कटोरा भर के दाल ले लीथन, बस इससे ज्यादा नाई खाइत हन। हमें माफ कर दियो काकी, अब हम यहाँ से जाइत हन। अब आपके माहौल हम खराब नाई करबे। हमार वैसे नहीं मन रहा आवे के, अब फालतू में हमार बेइज्जती होइ गए, तो हर माहौलो खराब होइ गए। अब हम जाइत हन काकी, हमें माफ कर दियो, सब जनी हमें माफ कर दो, सबसे हम माफी मांगित हन। हमसे तो गलती तो हो ही गए हमसे, अब ऐसन गलती हमसे काहे खोबे करी। अब जब तक हमार गैस्ट्रिक नाई पा जी, तब तक हम केहू के घरे नाई जाब आइब, कोनो काम काज में केहू के नाई आइब जाइब। और तो सभे जानी गा है कि हमारे कौन का हमार गैस्ट्रिक है इतना भयंकर, तो का करे, हमें केहू कहबे करी अब। तो भैया बाबू बहिनी लोग, अगर आपो लोग के पेट खराब होई, ऐसे पाद पाद के गन्हुआवे के होई ना, तो केहू के किहाँ ना जायो, नहीं तो बेइज्जती तो करी, माहौलो खराब हो जाई। हाँ, तो भाई बाबू बहिनी लोग, आज के वीडियो आप लोग को कैसा लगा, हमें कमेंट के जरूर बतायो। आप लोग को हमार वीडियो पसंद आई तो हमरे वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, और अगर आप लोग हमरे चैनल पे नए होए तो हमरे चैनल का सब्सक्राइब जरूर कर दियो।